गोलू के माई तई आवा देखा जुआ तो मार काटत रहत ही दिने में सारे घमो लागत तो। तोहरे और कीरा बिलबिलान है। कीरा नाही, सब जुआ है, सारे मार लाग है, कान के यहाँ से ठीक हो जाता है। हाँ, और का? तो कही है, अंगुआई के बहाना चाहबे करी, और का तोहरे सही सही कीरा बिलबिलान है। अच्छा, अंश के पापा, एक ही बात कही। का कहतू है? अपने भैया के बर्थडे ना करता, भैया के बर्थडे उड्डे करा तो ठीक है, करबे? का लहू, कै साल के भाई बहन अभी? आए, कै साल का का, 5 साल का तो होई है। अबकी मई के 5 साल पूरा होइ जइहैं, बर्थडे करब हम, चाहे जहाँ जुगाड़ करा, बर्थडे कीन जाए। का वहीं बजट उजट ना आया है? अब बजट बनाए से बजट बनत है कि बजटे ना आए ना जौना। अब वही ना आया है, जानती है, ये सोते देखत यह एक ठे और दामन लगवावे के पैसा ना आया है, दुखात है, अब चली जान के बर्थडे के लाग है। आ तो आप गड़िया बेची डावा। मारा भाई कंडा पे हो जाए, भाई गाड़ी के ना पता नहीं सब बेच डाव, जोन वह बेच डाई, जोन 60,000 के तोरे कनवा बलवा बनवाए है। झुमको हमारे? और का? नहीं, हमारे झुमका तो नाव जिन ले, बता हाँ, दिया था। अपने बिना कहीं हमारे हाँ, हमारा झुमका बेचा, चाहे जौना चाहे जहाँ से लावा, बर्थडे करब, लेकिन झुमका उमका बेचे के जिन नाव लेहा, बता देत ही। बतावत हाँ, या, अरे, तो हमरो ये दो तीन ठे झुमका बाटे, वो हमार झुमका बेचवनिया है। गड़िया बेच दी चली तो का नैहरवा जाए लगू तो का घुड़ैया बैठा के ले जाब का, हम बतावत या। नहीं तो जौना ते अच्छा बेचा जिन, फिर जौना ओका ओथब धई द्या गहने। गहने ओने कुछ ना धरा, बतावत क्या है? गहने धई दे, जौना बर्थडे करे के बाद कमा धमाई के फिर छोड़ाई ले हा। इतना जल्दी तो हमारे बहुत तगड़ी आमदनी हो है ना कि हम जल्दी छोड़ाई ले। चली 2-3 साल बिना गाड़ी के रही। का करे बैठा रहा था फिर जौना कमा उमा करा जौना टे। कमात तो ही अब ना है, जानती है, वहीं पानी बूनक दिन है, पानी बरसे लागत, काम में जाइन ना पावत है, का करी? सीधी में सौ में एक बात भैया, बर्थडे करब, चाहे जैसे जुगाड़ करा, हम ना जानी। हम कुछ ना जानी, बर्थडे होए तो होए बर्थडे। तो अब है वो तब कमात वमात है, कुछ ना होए, कुछ मंगाई ले थोड़ थाड़, पैसा हाँ, कौड़ी। वही हमारे भाई भाई भौजैया के भरोसे रहा कि जौन आटे। अबे जौना शादी बियाह करी सी बेचारा कितना कहाँ से कराए? शादी बियाह करे से का पाए ना, ना, बहनी बियाह ना करे है, आपे करे है। पाए यहाँ का हुआ तो का देवरे पाए यहाँ। हाँ। आया बतावे, सर सामान तो पाए ना का हुआ। अरे तो अपने रुपया पैसा जौन खर्चा हो जात है, जौन पाए ओए रहे ना कि अबे धरा है, तो कौनो तो खर्चा लागत कि नहीं? अरे मनई अपने बहनी भौजाई बरे, उ बहनी और बहनोई बरे जीव दई देत हैं, तू बतावत यह। जीव, हाँ, फिर क्या? तू दई देत हो, दई दे, हमार भाई भौजाई काहे जीव दई दे, जौन आटे। अरे 2-4-10 हजार के बात, यह 2-4-10 हजार मांग लउबे, जौना कुछ तुहू करबे कि जौन आटे सब दूसरन के भरोसे रहत है। अब भाई तुम्हारे एको नाई ना भाई, तोहरे का तो होई व्यवस्था, तो अब देखा, नाहीं तो रहा जा अगले साल करे। अच्छा हे, एक ही बात कही, ई ना ठीक रहे, लोन लइ ल्या। लोन लइ ली, चाट के पानी पिए क्या का? लोन ना यार, लोन कहत ही। लोन? हाँ, कहत ही लोन लइ ल्या। लोन लेबू तोरे आहा 2-4-6 बीघा भुई जमीन देख के देथेन लोन वोन, ऐसे ना देथेन, तू बतावत ही। दूसरे के भुई पे लइ ले। दूसरे के भुई पे लइ लेबू। हुआं पूरा सब जाए के परत सामने, तब पैसा मिलत है। जेके जमीन रहत है, उनका सब चीज करे के होत है। पूरा उनके प्रूफ, आधार कार्ड वोर्ड सब लागत है, तब हमन दो तीन ठे गवाह लागत है। अच्छा, तू हमका केतना बहाना बतावत हा, जौन आटे, जब तोहरे कौनो जुगाड़ ना, ना ऋण कर्जा ले चाहत हा, ना गाड़ी जौन आटे गहने धरे चाहत हा, ना लोन ले चाहत हा, हम नाई जानित, हमका बर्थडे करे का है, त करे का है, चाहे जहाँ जुगाड़ करा, जौन आटे, जौन तोहरे एक जने चौबेपुर के भैया हाँ, उनसे लइ ल्या उधार। अरे तो मनई पैसा वैसा उधार लेथेन दुखे बीमारी बरे, शादी बियाह में मान ला बहुत होत है, बिटिया सिटिया पर रहत है, कम ज्यादा होत है। का लड़के बच्चा बरे मनई ना ले सकता? बर्थडे उड्डे सबे देखा, सबे दूसरे हिसाब में नहीं, उनके सबके जमाना में बर्थडे उड्डे ना चलत रहन। भाई बर्थडे उड्डे कह दिन कहीं का भाई फालतू खर्चा करे। ऐसी तोसी ना, मतलब कर्जा से मतलब है कि उनसे का, उनसे सबसे का मतलब है, का करिए का ना, कह दे भैया हमका उधार जौना पैसा दे दिया, और तो का वो दू परानी जीव देथेन जानत ह, देहे थाइए एक आखर कह के ते देखा। हम भैया के कर्जा उर्जा एकरे सबके बारे में न मांग पउबे, आपन जहाँ तोका करे के होए करा, समझो कि ना? हमार भाई वह हाल यह है जैसे भाई खाए खाइए ना, नहाए तड़के, वही निहार यह है जी। अब वही 1 रुपया है ना। तोहरे जाति होत है ना, कुछ न होत है जौन आटे। अगर कौनो धंधा करे होता तब बैठ के कमाता बढ़िया से, न केहू के हमका जौन आटे केहू के आगे हाथ फैलावे के होत, ना कुछु ना। इतना आज हमका झंखाइन के होत है, एक ही लड़किया के बर्थडे करे बिनु 40-50 हजार रुपया लगबे करे। यार, ओके मन में कहता है, यहीं दुकान खोल ली क्या दुअरवा यार, बीड़ी माचिस के दुकान खोल ली क्या? आए, अब इहे रहिन गया है, बाकी बीड़ी माचिस के दुकान कराए और का करबे तू? अरे का भा, तो एक फाइल लगवे मन दुइ बीड़ी, दुइ बंडल बीड़ी जान ला, उहे फायदा रहत है। अब बतावा तू, जौना 600 रुपया कमात हा, तहरा तय पता ना चलती है, जौना टे तू बीड़ी के दुकान खोल के का जानी केतना बचाए लेबे। अरे तो तू घर बेचू ना, हम कमो चला जाब, तोका लाला दे रहा, तुहूँ कमात रहबू घर रहो। अच्छा, मतलब ओकर जौन कमाऊ हमारे ही रहे ना फिर? हाँ। तू हमार लेबे ना फिर? ना, ई तू अपन सामान लगा लगा अपन बेचे जा, उहे पैसा इकट्ठा कर बर्थडे कर दे। आए भैया, जब समय चली जाए, बर्थडे कैसे कर? भैया है नहीं। हाँ भैया। वैसे कह दे। जय राम। वैसे कह दे, पैसवा कैसे कह दे, पैसवा। सोने सोने में ना कह दे। अरे कह दे। ना ही भैया, एक जानता और सब ठीक है, वो तनिक कुछ जरूरत रहन तो सी। आ जाओ तो रतिया में। हाँ, कह दे। रतिया में ना, वो संझवा कहबे, तनी देखा चाय साय धरवा दे है। हाँ, दो चार बोझ लकड़ी ले आके धइले, तब तक, ई बरे की रात बिरात आउ जड़ात रहे। बोला का भाव पानी बढ़ा दिया है। अरे अकेला ही, तब वो एक आध बाल्टी पानी डाइन दे है, अब जानता है, भुखान उखान रहबे करब। हाँ, हाँ, खूब कायदे से बनाए रहे। 2.5-3 किलो आटा सनवा दे है, बस। अरे 2.5 जैसे यार, 3 किलो पूरा कह दे है, 3 किलो खा ले। चलो ठीक है, फिर सब फोन में तोका बात बताऊब ना, अब जान ले, अब कुछ जरूरी है, तुहिन देखा भाई, तुहिन थामा। हाँ, उहे बताऊब यार। हाँ, कुछ लेन देन वाली बात यह है, फोन में ना कहे होत। हाँ, उहे तो हम बताऊब। चला ठीक है। चला ठीक है, रखा। हाँ, रख दे। कहा था कौन बतिया है, अब उनका फोन में बताऊब ना, ठीक है, चला जाई घरे, तुरंत लेके चला। चला जाए, मुला जौन आटे, कौनो तरह, कौनो न कौनो तरह निकाल ले है जरूर। ठीक है। हाँ। ठीक है। चाहे जैसे, चाहे जवन तोका कला करे के पड़े, मुला ऐसे कला करे ना कि जहिए तोका वो पैसा दे दी। हाँ। हाँ, तो पता कर ले तू मोहल्ला में केहू हमका खरीदे तो बेच दे तू हमका। नाही, बेचब ना यार, ना जौन चलत है उहो। अरे, हम इनके गहने धइले, हम इनके गहने धइले, और बड्डो कइले, ओकर बाद। अगर केहू से कौनो चीज निकाले के है तो ओकर तरीका होइ चाही। कौन तरीका होइ चाही? अरे, ऐसे ऐसे बोला कि तोहरे ऊपर जौना तोहरे भैया भौजी एकदम जौना, मतलब पिघल ही जाए, मतलब दुख होए कहीं बेचारा मांगत है, जौना ऋण कर्जा उधार बाढ़ी जौना दे दी। इतना कर्जी भाई देखत गया, हम कतौ गली में मुँह दिखावे ला ही, रात में हम मास्क लगाई चलत है, जौन मनई चीन्हे ना। कौनो दुकान ऐसे ना है कि एकरी दुकान में 10 रुपये में उधार न होए। अबे तू और ले, कहत के ले, कहत गया है। अच्छा, तू उधार भैया से तू ले ले, हम जौन आटा अपने नैहरे से लाके दे देबे। मतलब तू पटौबू तोहरे ऊपर ले ली? हाँ, हमरे ऊपर ले ले। चलो ठीक है, तब तो ले ले। हाँ, मेरे ऊपर ले ले, आ हम जौना नैहरे से कहा तो जहाँ से कहा, जहाँ से कहा उतना हम कर्जा लाई, कहा तो ओकर भाड़ दी कर्जे से, रुपये रुपये से। अरे तो भैया, हमरे भवा भौजैया के जौन आटे मूड़े पे इतना भार ना लादे का है, मतलब कि थोड़ बहुत जौन आटे लाए देबे, ना कि तोका कहत है कुल हम 50,000 नैहर वैसे लाए दे देबे। चलो ठीक है, जात ही वो लखत होई, फिर कहे यही भाई पहुँचे तानी यार हो जे। जा, चला जा फिर, ठीक है। अब खाना वाना हमार जिन बनाओ, अब जात ही जानती है, उसे सोचित कितना बच जाए सारे जा, जल्दी लेके आया। अरे तब जाते सुबेरे लेके आओ। चलो ठीक है, जा। अपन तैयारी, गेहूँ गेहूँ धोआ लिया। पहले पैसा के जुगाड़ करा, तब गेहूँ धोआऊ। चला ठीक है, जाते। जुगाड़ ना तो धोआई। अब लेके आया पैसा। हाँ, जाते, ठीक है।